हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम आटा के मैगी बनाउब, बहुत ही टेस्ट लागे, जेकरे लिए हम बहुत कड़ा आटा सान लेहे ही और एक भगोना में 2 गिलास पानी रख देहे, ओमा नमक डाल देहे, थोड़ा सा तेल डाल देहे, लगभग 1 चम्मच। पानी बॉयल होए के बाद एका ढक देबे। इधर आटा का फिर से सॉफ्ट कर ले थोड़ा सा, हल्का सा। देख सकते हैं कितना कड़ा आटा है, इतना ही, जितना आप कड़ा आटा बना सकते हैं, उतने कड़ा आटा आपका साने का है। ओकरे बाद जौन है, हम रोटी बेल लेही पतली सी और चाकू की सहायता से बहुत पतला पतला पीसेस काट लेबे, लंबा लंबा, जैसे मैगी के होत है। जितना भी पतला आप काट सके, उतना पतला काट सके। देख सकते हैं, हम काट ले ही। यही तरह हम एक और रोटी बेल के और काट लेब। दोनों चीज़ का हम साइड में रख लेबे। एह तरह आप बनइहैं तो आप घर के ही मैगी बनइहैं हरदम, और बच्चे भी इंजॉय करिहैं, आप भी इंजॉय करिहैं। देख सकत ही हम तैयार कइ लेहे। अब पानी बॉयल होता, ओमा ऐड कइ देही और एका अच्छी तरह उबाल आवे तक पकउबे। हाथ से प्रेस करके देख लेब, अगर पक गए है तो फिर ई फिसले और ना पका रहे तो टूट जाए। इधर हम मटर लेहे ही, एक हरी मिर्ची लेहे ही, दुइ टमाटर, पत्ता गोभी लेहे ही, सारी चीज़ का लंबा लंबा पतला पतला चॉप कर लेबे। देख सकत ही, आप जे भी आकार में चाहें ओका चॉप कर सकत ही। ई सब्जी हम लेहे ही, आप गाजर, शिमला मिर्च भी ले सकत ही। लेहे के बाद हम एका चेक कर लेती कि हमार पक गा है कि नहीं। लागत तो है पक गा है। कढ़ाई चढ़ाई देही, ओमा हम घी ऐड कर देते ही 1 बड़ा चम्मच। आप चाहे तो तेल भी ऐड कर सकती हैं, घी से बहुत अच्छा टेस्ट आए, बच्चन भी पसंद करिहैं। घी ऐड के बाद घी का थोड़ा गरम कर लेबे, फिर ओमा हम जीरा, हरी मिर्ची ऐड करब। जीरा का थोड़ा चटक जाए देबे, फिर हरी मिर्ची एक कठी ऐड के ही, ए बरे कि बच्चन का खाए का है, बहुत तीखा बनाए देब तो बच्चन न एंजॉय कर पइहैं। और ये बहुत ही टेस्टी बनत है, बच्चन तो फुल एंजॉय करत ही। आप तीखा अपने अनुसार एडजस्ट कर लें। ओकर बाद हम सब्जी का डाल देते ही, जौन हम लेहे रहे सेम और लेहे रहे पत्ता गोभी, थोड़ा सा भून लेबे। ओकर बाद और सब्जी जौन हो रहे आपके पास, ओका ऐड कर दें। आप प्याज भी ऐड कर सकत ही, लहसुन भी ऐड कर सकत ही तड़के में। फिर हम हरी मटर ऐड कर दे, इहू का भून लेबे 2 मिनट। स्वाद अनुसार नमक ऐड कर देबे। नमक हम पहले बॉयल करत की पानी में भी ऐड किए रहे हैं। अब हमार ई पक गा है, गैस का बंद कर देबे, एका उतार के छान लेबे, छान के ठंडे पानी में धुल लेबे। गैस का हम बंद कर दे। इधर सब्जी हमार पक गया है, सारी सब्जी का हम आधे कुक करब। ओके बाद एमा हम टमाटर ऐड कर देब। टमाटर का सबसे लास्ट में ऐड करते ही थोड़ा सा भुनने के बाद आप चाहे तो काली मिर्च ऐड कर सकते। देख सकते हैं हम छान लेहे ही। इधर हमारा सब्जी पक गया है। थोड़ा सा मसाला ऐड कर देते ही, लगभग 1 चम्मच हम लाल मिर्च पाउडर ऐड किए ही, आधा चम्मच से भी कम हल्दी ऐड किए ही, बस दुई मसाला ऐड किए ही, बिल्कुल मसाला ज़्यादा नहीं ऐड किए ही। फिर हम एमा जौन हम मैगी खान आटा के बनाए रहे, ओका छान के रखे रहे, ओका ऐड कर देते हैं। अच्छी तरह मिलाए देब। आप डिफरेंट डिफरेंट सॉस के साथ एका सर्व करें डाल के, चाहे तो आप चिली सॉस, टोमेटो सॉस, कोनो भी सॉस डाल दें, बहुत ही टेस्टी बन गया है, चाहे चाउमीन का है, चाहे मैगी का है। बस हमारा मैगी तैयार है। हम बच्चन के अपने लिए बनावत ही टिफिन के लिए, ये लिए हम एमा सिर्फ टोमेटो सॉस ऐड करके डालते हैं। वीडियो हमारा अच्छा लगा, चैनल सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन का दबाए दीजिए, जिससे जो भी वीडियो डाले आपके पास पहुँच जाए। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए अपन ध्यान रखें। Bye bye.